हम्मे राजा कहा, सैया कहा, बलमा कहा, सलमान खान कहा, शाहरुख खान कहा, ठीक है, लेकिन हम्मे जीजा जिन कहा, नाहीं दिल में चोट लग जात बा हमरे, बताए देत हई। अब तो हमार तोहसे बियाह होइ गए। ठीक है। पहिले तू हमार साली रहू। अच्छा। अबो हमार साली हो। हम तोहर साली लागित है, हाँ? मांगे में सेनुर डारे है, तोहर साली लौकित है? बताओ तनी की तो। आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। आने वाला कोई तूफान है, कोई तूफान है आज मौसम। जीजा, हमको लग रहा है आप ही बहुत बेईमान हो। अब हम ना जाब आगे, जा तोका जाए को तो चली जा। अरे जीजा, काहे ना चलबे, चला। अब नहीं, आगे नहीं जाएंगे। क्यों नहीं जाओगे? जाओ आगे। नहीं, चलो। अरे नहीं, आगे नहीं जाएंगे कह रहे हैं। अरे जीजा, काहे नहीं जा रहे हो? चलो ना। फिर से जीजा, सरवा जीजा जीजा सुन के हम परेशान होइ गए। अब कहत है आगे न जाब, केतना दाय कहत है जीजा जिन कहा, जीजा जिन कहा, लेकिन जीजा, जीजा, बियाह करे ही जीजा होए ताई। अरे जब जीजा लगते हो तो क्या कहें? ई मांगी में सेनुर और 50,000 का मंगलसूत्र, 1 लाख का गहना पहिरा है, बतावा तोहे जीजा कहे ताई पहिरा है। तब क्या कहूँ जीजा? हाँ? हमको जीजा मत कहो। जब जीजा लगते हो तो क्या बोले? शादी कै लेई तोहसे, हमें राजा कहा, सैया कहा, बलमा कहा, सलमान खान कहा, शाहरुख खान कहा, ठीक है, लेकिन हमें जीजा जिन कहा, नाहीं दिल में चोट लग जात बा हमरे, बताए देत हई। ओ जीजा जी, सॉरी जीजा जी, बलमा जी, राजा जी, सलमान खान, शाहरुख खान। हाँ, ऐसे बोला करो, समझो? और ई ना जीजा जी, जीजा जी कह के एकदम दिमकवा चाटी डारत हऊ। अब तो हमार तोहसे बियाह होइ गए। ठीक है। पहिले तू हमार साली रहू। अच्छा। अबो हमार साली हो। हम तोहर साली लागित है, हाँ? मांगे में सेनुर डारे है, तोहर साली लौकित है? बताओ तनी की तो। काहे मारत हऊ साली जी? काहे मारत हऊ, ना जान पावत हई। हम तुम्हारे साले लगते हैं? मांग में सिंदूर डाले हो, मंगलसूत्र डाले हो, सात फेरा लिए हो, हम तुम्हारे साले लगते हैं? बात तो सही है। हाँ? पूरे घरवाले हैं। ठीक है, घरवाली हो, कोई बात नहीं। अरे गलत होइ गया, अब ना कहब। घरवाली चला, महारानी चला। साली जाली, साली जी, साली जी करके मत बेइज्जत करा करो। अब तुम्हारे घरवाली है ना, तो साली जी क्यों कहते हो बार बार? अरे ठीक बा घरवाली, कौनो बात ना, हम भुलाइ के रहे है के। और का? राजा जी, तुम्हारा ये गांव है? अरे हमारा गांव है, सब देख रहे हो बगिया बगीचवा जितना है ना, हाँ। ये सब हमारे दादा का है। अच्छा चलो, तालाब के पास बैठ के थोड़ा आराम किया जाए, तब घर चलेंगे। अरे सढ़ुआइन, तुरंत चलो। हाँ, चलो। हाँ, हाँ, मतलब घरवाली भूल गए फिर से। ऐसे चलो, तालाब के पास चलते हैं, बैठ के एकदम मजा लेते हैं, तब चलते हैं। घरवाली जी, देखो आप, कितना आनंद आ रहा है। इतना आनंद और कहीं नहीं आते। हमारे गांव का हवा बहुत अच्छा अच्छा, वहाँ पे अमृत रहता है। शहर में वो गन्हौरा हवा चलता, ठीक है, लेकिन फिर भी मजबूरी है, शहर में रहते हैं। अच्छा राजा जी। हाँ। शादी तो कर लिए, अभी घर ले जाओगे, कोई बोलेगा तो? अरे बोलेगा काहे नहीं, हमारा एक ठो लड़का है, वो साला बहुत हरामी, बहुत हरामखोर है, लतखोर है। आपको देखेगा ना, घर में रहने ही नहीं देगा। तो तब क्या करेंगे? अरे साली जी, तू एकदम टेंशन नहीं ला, तनको टेंशन नहीं ला। हम लोग यहाँ से फ्लाइट पकड़ेंगे, सीधा मुंबई निकल जाएंगे, ठीक है? सच में राजा जी? और क्या, आपको लेके मुंबई रहेंगे, भाड़ में जा घर दुआर, कोई टेंशन नहीं, आपको कोई चीज का घटी नहीं होगा। हमारा पेंशन आता है, और क्या, रिटायर उसका पेंशन अलग आता है, और ये जो सरकार देती है 2-3 हजार रुपया 6 महीना में, वो भी अलग आता है। कोई दिक्कत नहीं आपको होगा, जो मांगोगे सब देंगे। बस चलो यहाँ पर आनंद लेते हैं, इसके बाद बड़ी मजा आएगा, बम्बई चलेंगे। बस जो कहोगी आप उसको दिखाएंगे, कोई दिक्कत नहीं होगा। चलो। घरवाली जी, एकदम कोई दिक्कतें नहीं होगा आपको। नमस्कार दोस्तों, प्रणाम। तो जैसा कि आप लोग देख रहे हैं दोस्तों, हमारा वीडियो बहुत लंबा चौड़ा था, बनाने वाला था दोस्तों, लेकिन बन नहीं पाया दोस्तों, किसी कारणवश, बस मुसीबत है टीम में, बहुत थोड़ा प्रॉब्लम हमारे टीम में चल रहा है। अगर कोई भी कलाकार लेडीज़ में भाई, अगर आप तक हमारी आवाज़ जा रही दोस्तों, कोई नया कलाकार है, काम करना चाहता है, तो संपर्क करें अवधी अंदाज स्टूडियो से दोस्तों, तुरंत कॉल उठाया जाएगा। आप लोग बात कीजिए और आके रहिए, हमारे पास नए कलाकारों की ज़रूरत है दोस्तों। आइए आप लोग काम कीजिए और कोई दिक्कत नहीं, चैनल मोनेटाइज हमारा है, डॉलर बन रहा है दोस्तों, काम करेंगे तो पैसा मिलेगा, कोई धोखाधड़ी नहीं होगा। अगर कॉन्ट्रैक्ट बनवाना होगा तो कॉन्ट्रैक्ट भी बन जाएगा, यहाँ पर कोई धोखाधड़ी नहीं होगा दोस्तों। ज़्यादा से ज़्यादा वीडियो को शेयर कीजिए। जल्दी जल्दी बोल रहा हूँ दोस्तों, पसीना हो गया, थोड़ा घबराहट भी हो गया, मैं परेशान सा हूँ, इसलिए बोल नहीं पा रहा हूँ, उसके लिए सॉरी दोस्तों। आप सब वीडियो बने रहिए, लाइक कीजिए, सपोर्ट कीजिए दोस्तों, और कोई नया कलाकार है तो ज़रूर संपर्क कीजिए दोस्तों। लेडीज़ में, जेंट्स हमारे पास है दोस्तों, लेडीज़ की कमी है, कोई भी नया कलाकार है तो संपर्क करें।